तो निपुरे लायक होई कि हम मर जे, समझे? देखा, अगर हमरे ढेर किरोध लागे ना, मार खपड़े बड़े फोड़ न देब तई। हे, हे भैया, हे। अरे हे, अरे पगली। हे स्वामी। हाँ। हमार मन करत है ना, हम घरे में रानी बन के बैठी रही। हमका बर्तन, चूल्हा, खाना, झाड़ू, पोछा, गोरू, कपड़ा, खेती बारी, कौनो चीज न करे के पड़े। आराम से बेडे बैठी रही, हमका खाना लियाए लियाए दे बेडे, हम खाई और ऐसे लतवा से टठिया सरकाए दे, सब उठा के ले जाए, माजे धोए। अरे तोका के काम करे के कहते ही बा? तू काम धाम ना करा, तोका बना बना खाना मिले और बेडे पे हो, ठीक बा? खाए पिए एकदम रानी बनी रहा, रानी महारानी के नाई रहा तो कौनो दिक्कत ना हो, ठीक बा? जब हम बाटी तो। ए, ससुर की नाती जब ये रानी बन के रही, तो धनवा का हमार बाप लगइहीं? अरे बाबू, अपने बाप के अगर बोला तो धनवा लगावे ले ना, तो अच्छा ही रहत। बाप हमार मर चला के बाटे न ऊपर, ओ आइके लगइहीं सारे। ए, चपबा तू, लगइहीं धान हमार बाप? देखा बाबू, न हमार मेहरारू धान लगाए पाए, न हम लगाए पाउब। हम सब राजा रानी बना रहब, अपन ही फर्स्ट क्लास लेटब, और खाए टाइम टाइम से मिला जाए। अपन तू धान लगावा, चाहे जहाँ से व्यवस्था करा। देखा बेटवा, ज्यादा हमरे किरोध जिन लगवावा। अपने मेहरी के लिया के धाने खेते में पहुँच के धान लगावा कह दे से, नहीं उठाऊ लाठी ने, अब पीट के दोनों से एक बानर बनाई दी। रानी, तू धान लगाबू? धान हम ना लगाउब, हम तोसे कहू के हम रानी जिनगी जिया ना चाही। लगाई हैं। अगर धान ना लगावे के बाटे, अब बैग उठावा, निकरा अपने नैहरे। काहे अपने नैहरे निकली बाबू? जब चपबू हमरे हियाँ, कौनो काम न करबू हमरे हियाँ, तब केवल खाबू। हाँ, तो बीह के आई, भाग के ना आई, यही जोन चली जाई। नाही तो काम करे के पड़े। देखा बाबू, एक बात के 50 बात, हमसे धान ना लगाउब। देखा बेटवा, एक बात के 100 बात, धान ना लगाए तो हर गाड़ी काट ले भाई। धान ना ना लगाबू सार धान। जा, निकल। आ कैदे से लगावा जा धान, आवत है, देखत है। धान ना लगावे सारन के दुनिया भर के प्रवचन चापत हन। निबहुरू, तू कहत रहे हमरे घरे में रानी बनी बैठी रहा, तोहे कौनो काम धाम करे के जरूरत नहीं, सब काम धाम करी, तू खाली बैठ के बिस्तर पे खाओ। हियाँ घामे में खेते में लियाई, हमको झुरवावत, हमार ब्यूटी नाश हो जाती है। अगर हमार चलत तोका रानी बना के बैठबे करे, ठीक बा, लेकिन जब बाबू कहिए, बाबू के बात माने के पड़े। बाबू अगर कहीं ले जो अपने मेहरारू किनारे में फेंके हो, फेंक देबा का? और का? अरे तब का करे, तू बियाह कइले हा, हमार बियाह अपने बाबू से करवाए होते हैं। हम ना के, हमार बाबू करवाएन तोसे हमार बियाह। अरे तोहार बाबू हमसे बियाह कइले होते, तोसे का करे करवाएन है? चला ठीक है। हे स्वामी, हम का कहत हई? बोला। जैसे दू जने के तंबू के तनवा खड़ा करवाए है ना, वैसे दू मनई बोलाई लेते धनवा लगवाई बरे। अरे 600 रुपया ऊ ले, 600 रुपया ई ले, टोटल हो जाए 12 रुपया। 12 रुपया नहीं, 1200। वही 1200 रुपया, ठीक बा। और ओकरे बाद 1200 रुपया और देके पड़े, मतलब 2400। कहाँ से लाउब? अगर बाबू मार जान जाइए ना, हमका काट के फेंक देंगे। अपने मेहरारू बरे तू इतना नाई कह सकता स्वामी, एकर मतलब तू हमसे प्यार नाई करते हैं। अरे तोसे प्यार करी थे तबे दुई मनई लगाए ना, तू करिया ना हो जा तू। हाँ तो जानता, अगर हम धान लगावत रहब ऐसे घामे में ना, तो हमार मुँह एकदम करिया झांवर हो जाए, बिलार हो जाए और इतना बड़ा बड़ा फोड़ा निकले लागे। अरे अच्छा सुनाओ, अच्छा सुनाओ, सारे रानी के हमरे घाम ना लगे पाओ, ठीक बा? ठीक बा। अरे लागई ना देब तोहे घमवा गोरी, हम बेनवा डोलाई देबई हो। अरे लागई ना देब तोहे घमवा गोरी, हम बेनवा डोला। का बाबू? अरे सारे, कौने तेरही है जोन डेरा तम्बू लगवा? अरे बाबू, तेरही ना होए, मेहरारू के हमरे घाम लाग जाए, जानते ही करिया हो जाए। अगर करिया हो जाए तो हमार लड़कियों करिया पैदा होई, यही खातिर एकर तंबू तनवाए ही। सारे, नहीं तो मेहरी तोहार कोयले हो जात बाटी ना। हाँ। अबे एको मिनट ना आए भा खेते में आए, दुई मिली के लिया के तंबू तनवा दी है। आ कहाँ से हम पकड़ के आए हैं? अब पकड़ के ना लाए, इन्हन मनई के, इन्हन पैसा ले ही। मनई? हाँ। भाग, भाग, भाग। रीच के धान लगावे के बाटे, हम मनई का दिन बाटे सारे, नहीं तो जितने के मुर्गी न उतने के मसाला। अरे, उन्हन मनई करे बाटे, कहाँ से पैसो देबे, हाँ? केस कहाँ से पैसो दे? पैसो दे चुका ही। दे चुका बाटे? हाँ। कहाँ से दे, हाँ? तोरे जेबो में से निकाले रहे 1200 रुपया, ठीक बा? 600-600 रुपया दुनों मिली ले ले हैं पहले। सारे, नहीं तो हमरे जेब में तू पैसे चुरा लिया, अब पैसे रखे रहे, खाद लेके आवित, अब पकड़, हम पकड़, पकड़, पकड़। तोहिन तो कहा भाग, भाग, उन्हन भाग गए ना। अरे सारे, जब पैसा देन दिन बाटे, कोनो काम करा ली उन्हन के। अब पकड़, पकड़, पकड़। हम ना पकड़, जा तू पकड़ा। अरे सारे, तू बुलाए बाटा, पकड़ हम, पकड़ हम तो उड़ाई के। करियंडू, तू बहुत दुष्ट बाटे, हमारा तान अपने पतोह ब्यूटी खराब कर देता। मार तोरे ब्यूटी पे ड्यूटी होता ही बाटे। कैदे से धान लगावा, और ई का लगावत बाटू, बाग, बाग। एस थोड़ी लागत है, दू दू पेड़ लगाओ कैदे से, ने नोटो धके में चाप दे धान। हम ना लगाउब धान ओन, अपने नैहरे में कबो खेते बारी काम करे नाई बाटी, तो हमका का पता धान कैसे लगा जात, कैसे नाई। हाँ, नैहरे में चाहो जाए के मजदूरी करे हैं, ओका ना बताई। मजदूरी तो करो, भिखारी तू सब, तार खानदान भिखारी बचाना, बुढ़ाऊ ज्यादा बोल बताई, पटक के मारब। भिखारी तू हो, तब तार महतारी बाप लेके आन हमरे बेटा के साथे बांध देन है। हे, हे, बुढ़ाऊ छिनरा हो बताई, अगर भिखारी होइत ना, तो जो नाहीं हमहू सब धान सान लगाइत, कुछ नाहीं लगाइत। ज्यादा ज्ञान ना दा, आ पकड़ा अटिया, धान लगावा। लगाओ, लगाओ। जान लगावत ही ना। नहीं, हम देखत ही, लगाओ। अरे हे, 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 लौट, लौट, लौट। पैसा पाइ गया तो का भागत है एडवांस लेके? चल, चला, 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 चला। भैया, तोरे बाबू भगा देन तो का करी? अब जात घरे खाना खाए जात है। अरे बाबू भगा देन, लेकिन हम ना भगाते, ठीक बा? पैसवा हम दे, चला। भैया, खाना खाए जाए दे। अरे खाना दोपहरे खाओ, ठीक बा? अबे जौन है आधा टाइम ना भा, भूख लग गई। भैया, 300 रुपये तार माफ। 300 ना, 600 रुपये, चला। हाँ, चला, चला। चला, लगावा। एक टाठी भात खाइ लेबू, लेकिन भगवान सहूर ना दीने, कैसे धान लगाए जात है। हे कलुटऊ आटे, अपने नैहरे में कबो धान नाहीं लगाए, ससुरे में लगावत है। नैहरे में नाचत रहू। जल्दी उठाओ, जल्दी उठाओ, जल्दी उठाओ। आहा, डेरा तम्बू ओढ़ावे के कौनो जरूरत नहीं है, महारानी घाम लागत है, लागत है, लेकिन धान तुसे लगाओ बस। हे बुढ़ऊ, हे जेथक पैसे ले उहे ना काम करबे। केस केथक पैसे लेने हुआ भैया, केवल धान लगाओ, फालतू बकवास हमसे ना करत जा। 400 रुपये एडवांस। केथक एडवांस है, एक पड़ाका मारब ना, नाच गिर जाबू, और कहते धान लगावा। बेहन दे रे। ए, ए, ऐश्वर्या राय भाई हो, नचबू का? धान में लगावा। अब बाबू, एक कहता, बाबू, तू टेंशन जिन ले, तू जा, आराम करा, हम पूरा धान लगवा देब, जा। ठीक बा, हम जात बाटी। हाँ, जा। कहते धान लगाओ जाए, हाँ? हाँ, है, लगाओ, लगाओ। सारे लगाओ कि ना लगाओ? आई याद गन जो ना, डेरा ओढ़ा के पैसे रहते हैं फ्री में। धान लगाओ जा, तब तार चर्बी सही हो जाए। बाबू गन, हे, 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 बाबू गन मार, हे, पकड़ा, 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 जल्दी पकड़ा। तू दुनिया धान जिन लगावा, पकड़ा यार। ठीक बा। हे लड़की, हे पकड़ रे। हाँ, भौजी पकड़ ले। पकड़। ला दे। यार, बस हमरे रानी घाम न लगे पावे। जितना हमार जीव बिवाया है ना, अगर तलाक ना लइ ले ना, तो बताए हम अपने खानदान के पैदा नहीं। अरे रानी, बाबू हमार जैसे गन वैसे ओढ़वाए तो का हम जानता हूँ तंबू। तू अपने बाबू से इतना का करी डरात है? जब अपने बाबू से इतना डरात रहत, का करी बियाह करा तू? तोरे घाम रच्चन लागे रानी, जानता हूँ। बस कर रानी, रानी के हमार जीव जिन जरा ना, अब हम उधर आ जात तो जान ले हाँ। अरे रानी लगावा तू धनवा, तोहे हम लागई ना देब घमवा। चुप रहा की रहू, चुप रहा, गाँव सहू नहीं ना, अब वो गाय पड़ा है। ठीक है, ठीक है, लगाओ, लगाओ। हाँ। लगाओ, लगाओ। लड़किया पतोह धान लगावत बाटेन, अपनो आराम से बैठे बाटी, मस्त मोछे ताव देबै अब हम। का रे, धान लग गा? अरे बाबू, पूछा जिन, हमार मेहरारू आज ना बहुत मेहनत केस, बहुत मेहनत केस, जानते धान लगावत लगावत एकदम थक गई बे। एक आज शाम का ना लाया 2 लीटर वाला ठंडा पिया दी है। तो ठंडा ना कहता ससुर, नहीं तो इनका हम दारू पिया दे। अरे तो मेहरारू दारू पिए ऊ? और का ना पीही, थक गई होई, पीही आराम हो जाए। नाही, ठंडा पी ले, समोसा खा ले, सेब संतरा और अनारे जूस लगा के पियाऊ ना, तो जो ना सही हो जाए। अबे मोटाई खाती भई बाटे, पियऊ बस आरे, बैल हो जाए, बैल। नहीं तो ए बाबू बुढ़ऊ, हमार बात सुना, हाथी नाय भई बाटी, समझे कि नाय? ई शरीरिया जौन देखत ह ना भैंसिया वाली, ई नैहर के मोटाई आटे। ससुरम जब से आए तब से तो गलिए देखत एकदम पतरकी नागिन होई गए। रानी। हमरे कुछ खाए के नाय पातो। रानी घमत ना लागत बा। अरे चोरऊ अब का ओढ़ावत है, जब ओढ़ावे बारी रहन तो ओढ़ावे ना के भाई, रानी का यहाँ ओढ़ावे पेड़े के तरे घामे में। चल ठीक है, अंदर चल, अंदर। ए, कहाँ अंदर जाई भैया? इनकर मेहर मेहनत करे बाटे, जना मजदूरी कइ के आए बाटे। बतावा सरवा घरे काम करे बाटे, थक गई है। अरे थके हैं ना, काम चाहे घरे को चाहे बहरे को, थकी हैं ना। कुल छोड़ा, ई बताओ, धान बढ़िया से लागा है कि नहीं? अरे बाबू, धान एक नंबर लागा है, एक एक लगाए हैं जानते हैं, एकदम नाप नाप लगाए, एकदम सेंटर में लगाए हैं। ठीक है, हम देख का बताई। अरे बाबू, तू फालतू परेशान होबा, तू ही रहा, जावा ना। अरे नाही भाई, हमें देखा ही दिया, आपन खेती देखब, हमरे दिल के तसल्ली मिले। का जाबा देखा ही जानते, तोहार गोड़ पिराए लगे जानते, तबीयत खराब हो जाए, बैठे राजू आराम करा। नाही, हमार तबीयत ना खराब होए, तबीयत खराब होए तोहरे मेहर की जाना। जब तू लगावत के ना गया देखे, तो का जाबा देखे हुए? अरे भैया, देखब अच्छे से लाग बा कि नहीं। रात बैठे। नाही, हम देखब भाई। अरे बैठे। अरे तैं जा सारे घरे में देख का होती हम। न मानबा। चला आवा घरे में। अची एनहन के देखा, यहाँ का मतिया मार ही बाटे। दुनिया मनई एक एक पेड़ धान लगावत है, लेकिन एनहन पूरा पूरा गुंडिये लगा दिन बाटे। तौने पर ससुर नाती कहत बाटेन, "बाबू आज बड़का ठंडा लेके आया, हमार मेहर बहुत मेहनत करे थक गए बाटे।" अपने मेहरारू ससुर नाती पच्छ लेत बाटेन, ऐसे धान लगाए बाटेन। तब ससुर नाती हमें रोकते रहन, "बाबू जिन जा खेते में, जिन जा खेते में, सरक के गिर फिर जाबा।" रुका सारे, आवत हम तोहे बताई थे, एस धान लागत है, मारे बाटेन पूरा हमार खेती सत्यानाश कर देत बाटेन। जवन चाउर एक बोरा होते, एको किलो न है। रुका सारे, आवत हम बताई तोहे, मारे बाटेन निपोर धाय दिन बाटेन। अबे फिर लिए गयो, कैदस लगवाओ धान। रुका सारे, हम आवत ही। स्वामी रचिक अच्छे से दबावा प्यार से, बहुत ज्यादा थकी अही। दबावा तई और कितना बढ़िया दबाई, तोहार बहुत ख्याल रखे जानत हूँ। जब तू परेशान होतू तो हमरो बेचैनी होत है। देखा, हुआँ खेते में जाके तोरे घाम ना लागे, तंबू ओढ़ाई दे रहे, और यहाँ थक गई हो तो का मीजत है, ठीक बा? हाँ स्वामी मीजा, जानता है हम तो भगवान से प्रार्थना करब सात जन्म में तुहिन हमार मनसेधू बना। लेकिन हम एक्को जन्म में तोहार मनसेधू ना बने चाहत है। काहे, हमरे में कौन कमी है? अरे ठीक है भाई, लेटा लेटा। नाहीं, तू बता हमरे में कौन कमी है, काहे तू हमार मनसेधू ना बने चाहता है? अरे भाई, हम तोहार मनसेधू बने चाहते, भगवान से हम यही प्रार्थना करब ना 100 जन्म में जौन है हमार तोहार जोड़ी सलामत रहे। हाँ, वही सही कहा है। हाँ। और हमसे जौन गोड़ दबवावत हो ना, गाँव देश वाले बाबू वो सब देखिहैं तो काउ कहिहैं? अरे कौनो बात नाहीं ना, तू तो खाली खड़ा होके लंगुरवा बना रोन कि नाहीं ये देखत रहे, हम जौन है निहुर निहुर के लगावत रहे, मोर करिहइयो बहुत पिरात है, दबाई देते हैं। अरे कातनो तोहार पूरा देहिया दबाई दे, तोहार गटाई दबाई दे, मर जा। देहिया जिन दबावा ना गटाई दबावा। हाँ। एक ठो मशीन आवत है 5 लाख के, हाँ। उहे मंगाई देता, वो मशीनिया हमरे पूरा शरीर के मसाज कई दे। अरे वही हाल बा, खाए घरे में हइये नाहीं, आइए चलिन भुजावे, ठीक बा, घरे में खाए दाना नाहीं ने। बाबू कत्ता से अपन परिवार चलावत हन, लेकिन तोका 5 लाख के मसाज वाली मशीन चाहिए। अच्छा, तू हमार मनसेधू हुआ, तू हमार फीलिंग न समझबा त का तोहार बाबू समझे जाई का? क्यों रे? उसके बढ़िया से दबाव, प्यार से। दबावत तई और कैसे दबाई? हाँ, तोहार मेहर मार मेहनत करे बाटिन सारे, गोड़ दबावता। अरे सारे, का तोर मतिया मारे बारे? इतना मेहरारू गुलामे होइ गए है का तैया? अब बाबू, इनकर हम गोड़ नाहीं दबावत रहे। ये बेचारी ने पीरक मारी एकदम कहरत रही, जानते हैं, धन। नहीं, गोड़वा में बहुत चोर के कांटा गड़ गया, हम तो इनसे निकलवावत रहे। हाँ, हम समझत ही पतोह, बहुत मेहनत करे बाटू ना, अब पूरा खेत में धान लगा दिन बाटू ना। एक नंबर, बहुत बढ़िया लगाए हैं। अरे सारे बरधा, अब तू और तोहार मेहरारू जौन कलाकारी कई के आई बाटा खेत में ना, ओका पूरा अपने आँखी से हम देख के आवत बाटी। दुनिया मनई एक एक पेड़ धान लगावत है और तोहार मेहरारू पूरा गुंडिन गुंडी लगा दिन बाटिन। कहाँ होए रे यहाँ, कहाँ होए? एका कटिया लगाए हो का? हाँ। अरे बाबू, समझता है ये ना, अगर एका कटिया लगाई है ना, पेड़ जौन है मोट मोट होए, ओमन खूब धान निकरे, एक पेड़ में 1 कुंटल धान निकरे। एका कटिया लगाए से ना पूरा सत्यानाश होए, कुछ ना होए सारे। अरे बाबू, तू ना समझता, जहाँ निकले के दुई बोरा धान ना, तहाँ निकले चार बोरा धान। तू बिने पतोह के दिमाग के कभी पाइन नाहीं पाया। हाँ, हाँ, बड़की तू मटराइन हवे करे, बड़का दिमाग लगाए बाटू। बाबू, हमार बात ध्यान सुना, अब की बार जैसे हमार मेहरारू लगाए धान, ओका एक बार देख ले, ओका ट्रायल कर, ठीक बा? जब अगले साल खूब ज्यादा परे ना, तो अपने आप तू लगउबा। नहीं, हाँ। हमें के अपन खेती बाड़ी निपोरे के नहीं है। हाँ। अब भाई चला ही लागे दोनों जने, फिर से धान लागे। हम तो ना जाब बाबू, इन्हन के लिए जा। कैसे ना चलबा? हे, हाँ। अगर तू ना जाबत का हम जाब का? फलानी धान लगाए ना जाए, चाहे जौन हो जाए, जाने बाबू। तो अगर का? फलानी धान ना लगाई, अब फलानी बैग उठावे, निकरे अपने नैहर टुक, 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 केहू के बाप के औकात नाहीं ने फलानी के निकाल दे घर, जे हमका निकाल दे, हम ओका तेरह बरखे कुल कहीं ना हो। हमरे बाप की औकात बाटे, तोहे निकारब घरे में से, अब मिनटो भरे में। बाबू चुप रहा यार, बाबू से लड़ाई जिन करा, तोहका कहत रहे ना, एक एक पेड़ लगावा, नाहीं कहू जल्दी जल्दी लगाए चला, ला जल्दी के मारा। निपोरू जब हरे लगाना जात तो काउ करी? बात सुना अब। बेटवा, अगर तू चाहत बाटे तोहार मेहर रहे घरे में, हाँ। अब इनका लियाई जा, धान लगवाओ फिर से। छिनरा हो, टुकुर टुकुर लखे जिन, तुको कब्बई से करे, तू हमका लखता जाना कि नहीं? कितना लखे रे, कितना लखे? देखा था कितना झूठ बोलत बाटे। हे, हे, रानी चला, चला धान लगाई। अब जा, जा, तुरंत निकलत जा भैया। धान लगावे ना जाबे, अब हाँ ज्यादा गुस्सा लगोबे ना, जितना धान लगवाई ना, बुलडोजर वाला कुल चुरवाई दे। बुलडोजर फ्री में आवत है, पैसवा कहाँ से? तोरे बाप ए, तोरे जेबवा में बा ना, निकाल ले। हमरे जेबवा में पैसा ना लेके आए। तो हमका धान लगा भेजा जिन, बताई देते, बहुत बाबू, छछन्नी मेहरारू जानते हैं बाबू, ई थक गई बा, आज रहे तब कल लगाए। धान न लागे? कल लागे, कल। तो ठीक बा बेटवा, हाँ। जौन कोटक चाउर मिले ओका हम बेच देबै, हाँ। और जौन में हो, उहो बेच देबै। हाँ, तो कोटक चाउर अपने हिस्सा के बेचे ना, हमरे मनसेधू के हिस्सा के दे दे, हम सब बनाओ खाओ, तू भूखा ही मरे आ। आज के दूर रहा, बाबू से दूर रह बात करे। राशन कार्डवा अपने घर से बनवा के लेके आ रहे हो। हाँ, तोहर बाप ना बनवाए रहे। बाबू, हमार बात सुनो, जानते हैं, अब तू मरे वाला है, 10-5 साल में चाहे जब मर जा, तोहका बेच देब, कम से कम जानते हैं 1 करोड़ रुपये मिले किडनी, गुर्दा, फेफड़ा के। तोर बस चले तब बस सारे हमें मार दे। अपन दोनों मेहरारू मनसेधू ही घरे में राज करा सारे नहीं के। राज करे चाहते यही रे बुढ़ौना, जब ते राज करे देबे तब ना राज करे। कराई थरा, देखे कैसे करा अगर बाबू तोहका बेच देब, 1 करोड़ रुपये मिले, 1 करोड़ में ना हमसे जिंदगी भर बैठ के चाउर खाब। का करे हमारे बेचबा अपने मेहर की बेच दे। मेहर के तो ऊपर चढ़ा जिन, मेहर अब जिंदगी ना जिए बाटे। तू तो निपुरे लायक होई कि हम मर जे, समझे? देखा, अगर हमरे ढेर किरोध लागे ना, मार खपड़े बड़े फोड़ न देबतई। हे, हे भैया, हे। अरे हे, अरे पगली। का हुआ है? बचावा। बचावा, गाँव वाले बचावा, मारत बाटे ई। हम तो भाई, हम जानित है, अपने लड़ा, हम चलते चुपचाप वहीं बैठ के देखब। देखो। अगर आज के बाद हमका खेतन भेजा, तो वैसे ही ना तोहर मुँह चाप देब, निपुर जाब, हाँ? देखा, देखा भाई, हम लड़े नहीं पाउब, तुसे अपन दुनिया लड़ा, हम देखब बस। अरे सारे, इतना दिन मेहरारू गुलामी कर, तोर बाप मार खात बाटे, तू बचावत नाहीं है रे। अरे गलती तोहार है, कहाँ से मनसेधू बीच में बोले, का करी बचाए तोहका? बतावा ले, रीच इनके कहत बाटी, धान लगावे के त चढ़ चढ़ मारत बाटी। नहीं, तोहार इतनी बड़ी औकात, पतोह के ऊपर जो ना कुर्सी उठा के मारता। देखा, हमार बाप रानी, है, आई भाग के ना आई यही। रानी, हमार बात सुना, ये हमार बाप हैं, इनका ना रच के आराम से मारू। अच्छा। अरे देखा सारे, बचवा, गाँव वाले बचावा। हाँ, अरे आराम से मारू, आराम से, दिक्कत ना होगा। आराम से मारा। बाबू भले है ना? बाबू ठीक बा, बाबू सो गया, चल अब, चल अंदर। चला, धान लगवावे चला है। इनकरे औकात है, हमसे धान लगवा ले। एक साल चली गई, बार बार परस गया। चला, चला भाई, चला अंदर चला। हाँ, आवा।